प्रधान जी, अरे इतला करवाई दियो गौवा में, सर्वे आई वाला जो सर्वे करे के गौवा में। हाँ, तो दुग्गी बजवाई दियो गौवा में। हाँ, तो हम आइ गए हैं, का सूचना दे दो। अरे नाहीं समझ पाए दुग्गी, अरे जो उनका ढोल बजावे के गाँव में, ढोल बजवाई दो, इतनी सबका इतला करवाई दो कि यहाँ पर सर्वे हो, जिनका वोटर लिस्ट में नाम ना हो तो आवे भरवाई ले। हाँ, भेजो। नाहीं गाँव की कुछ दिखाई नाहीं दिन, एको आदमी नाहीं दिखाते कि आवे, नाम ना है उनके भर दी, पता नहीं कहाँ है। ये का करत हो तुम? अरे प्रधान जी भेजी ने जो दुग्गी बजवाई ना है। दुग्गी बजवाई ना है? अरे हाँ। दुग्गी का होत है? डंका कहा करो, डंका बजवाई ना है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, वही जो ढोल ना जो डुग्गी। डुग्गी, डुग्गी बोलत है। हाँ, हाँ, ढोल जो गाँव में है ना, कहीं बजाए ना, सुने हो आवाज? हाँ, सुन के तभी तो आए हैं तुम्हारे पास। ये लिस्टिया में है, जल्दी नमवा बताओ, नहीं नमवा तुम मेहरुआ के नमवा बस सुझाई जी हो। अरे भैया, नमवा ना काटे, नहीं तो हमरे मेहरुआ घर से हमका भगाई दी। अरे तोरे नमवा ना, तोरे मुँहा देख के तुम्हारे मेहरुआ तुमका भगाई दी। मृत्यु प्रमाण पत्रवा लाए हो, कुछ प्रूफ व्रूफ लाए हो? अरे भैया, जब मर जीबे, फिर से जन्म लेबे, तब लाइके दे देबे, ठीक? अच्छा, तो काम खाता में लिखाई, लिखे दी थे? हाँ, लिख दियो। ठीक है? आधिकारिक नाम बताओ। हमरे घर वाले गोलू कहत रहे, अब कहत रहे गोला, गोला। तेरे का कर रहा? या स्कूलिया के नाम बताई दो, स्कूलिया के नाम बताई दो तू। काहे इतना वो? हमरे मास्टरन कहत है, चुप बे। जाहिल काम आएगे नहीं यार। अच्छा, पता बताई दो। भाषापुर। सर। हाँ, भाषणपुर। हम यूं कहे थे कि घर का पता बताई दो यार तुम तो। जहाँ मुर्गा बाग दे, उसके बगल वाली गली में। कैसा पता है यार तुम? मुर्गा आवाज न दे तो हमहूँ ना जागित है। जीपीएस हमरा होए। वो जीपीएस है। मुर्गा का जीपीएस बतावत। अरे काहे भैया, काहे में बेइज्जती करे हो यार? मुर्गा का जीपीएस बतावे लगा यार। कैसे, कैसे है? दिन मुर्गा का। अरे भैया, हम सर्वे में नकरी भाग जी, कहाँ लगत है हम यहाँ से? भागो ना, जौन है, जौन है, जौन बतावा है, तौन लिखो ही ना। जीपीएस क्या होता है? जीपीएस ना है, सुना है भाई। पगलाए तो ना क्या है, दोनों ठोड़े लागत तो ऐसे ही ना है इनका। अच्छा भैया, बताओ भी, जीपीएस में मुर्गा में जीपीएस आई गवा है, हाँ? अंगूठा लगाओ। अंगूठा लाओ। लगाई? हाँ। लगा अंगूठा। जी, तुम हो वही जिम्मेदार रही, तुमका हम का बताई। अंगूठा इ पर लगा। इ पर लगाई। कौन आदमी से पाला पड़ गवा है यार? अरे तो बताओ कहाँ लगा? अरे यही आधार। अरे बाप रे बाप, अंगूठा टूट रही हो का? राशन कार्ड देव, पान कार्ड देव, खैनी कार्ड देव, एटीएम कार्ड देव, शादी कार्ड लाओ, जितना कार्ड है सब जमा करो यहाँ पर। सब जितना कार्ड है सब यहीं भरा रखा है। यहीं भरा रखा है? हाँ, आधार कार्ड और बाकी जितना सब बताया सब यहीं के अंदर है। अच्छा, अच्छा। अरे, इका लखवा खोलो, पता न कौन में तुम इका लखवे लगाए देते हो कि एकदम यो। खोस दे, हम खोस दे। खोस दे। तू खोसित ना है, वो सिपल के वर है। ये पता नहीं कहाँ जी आई आखिर भी। आइल बैल नहीं के। अरे, अपनी जोर से ना टेप करो, हमारी राम प्यारी हुए। लो, आराम से करो, आराम। फोटो कहाँ, फोटो? अरे, फोटो? हाँ। ये इनके अंदर है जो सबसे बढ़िया फोटो वही है, वही लगाए हो। अच्छा। हाँ, सबसे बड़े हैंडसम वाला। अरे, तुम्हें नचावे के हिंदुस्तान भरे में तो तुम्हारा वो ना वाला ही हैंडसम वाला लगावे के। हमें ये वोटर लिस्ट वाला नाम भरी थन, ओके, तुमका वहाँ सजाए बजाए के नहीं, हैंडसम वाला लगाई के तुम्हारे हिंदुस्तान में नचावे के। अरे, हैंडसम वाला लगाई है ना, तो आदमी देखिए, कसके जान पाई है हमका। अरे, तुम्हारा नाम का, मैडम, वो बताई नहीं। अबे चुप बे। अबे चुप बे, हाँ? हाँ। पता, हाँ, मुर्गा वाली गली में। अब मृत्यु प्रमाण पत्र ला दो। मित्र, जब मर जइबे, जिंदा होइबे, तब लाके तुमका दे देबे। अच्छा, अच्छा, वो बताए रहे वहाँ। हाँ। हाँ, राशन कार्ड दे भैया, राशन कार्ड में नाहीं मिलत है। राशन कार्ड में नाहीं मिलता है? हाँ, राशन कार्ड वाला। ठीक है, रुको, ले आई थी। तो आधार कार्ड, पैन कार्ड सब यही है। अरे ले भैया, ले, ले, फटाफट पकड़ाओ, सब यही है। अब तुम अच्छा वो काम करे हो। राशन कार्ड, शादी कार्ड, पान कार्ड, मनोरंजन कार्ड, आधार कार्ड, ये मृत्यु प्रमाण पत्र अभी बाकी है, बैकअप में डाली दी। हाँ, बैकअप में डाल दे। ठीक है, और बैंक पासबुक। नानी नाना का नाम तो बताइए हो। नानी नाना के है? हाँ। एक की कानी, एक की नानी। कानी कौन है? कानी, कानी नाम है नाना के। अच्छा। नानी मतलब नानी के। के पता बताओ। नानी के पता? लिखो। हाँ। दाएं से बाएं, बाएं से दाएं। ई कौन पता है भैया, दाएं से बाएं, बाएं से दाएं। अरे भैया, इनका समझा लो यार, इतनी देर से हंसते हैं यार। वो तो दाएं से बाएं लिखाए देते हैं आप। ये तो ये नहीं, ये तो कट की हाँ, चला दो भैया, हाँ? चाहे कट जाए, चाहे रहा है। अरे लिख दो यार भैया, जौन है तौनो तो बताइते हैं। अबे चुप बे, सब कार्ड होइ गवा है। हाँ। अब हमका निमंत्रण कार्ड दो, निमंत्रण कार्ड। का सुबह खाए वाए रहे हो का? एकदम भुखमरे सारे सब बैठे रहत हैं। अबे यार, भुखमरे ना, इमा भरे का, इमा भरे के निमंत्रण कार्ड। बताए दो भैया, उमा भरे खाए, भरे खाए। अच्छा, भरे खाए, भरे खाए। हाँ। जब हमार दोसर शादी होई, तब लाए तुमका देबे। कब करत लिया, कब करत बोल। एकदम भुखमरे बैठे हो का? मारता वही है का? अब 26 में करबे, 26 में। बच्चे हैं? कई बच्चे हैं? एक दर्जन लिखो, एक दर्जन। तो ये सब कहाँ से होइ गए यार? तू बेवा 26 में करियो तो क्या अभी नहीं इतनी बताई? अरे पुरनकी वाली के हो, अबकी नईकी वाले करबे तब देखियो। अच्छा, अच्छा, तुमका बुलायो जरूर। अरे तुमका बुलाइबे काहे ना? तो क्या लगा कि बेलो साहब का भूल जाओ, पता लगे कि नाही साहब, तुमका कहाँ न भूल जीबे। हाँ, अब चले खेप से। हाँ, चलबे हम। इनका समझाए दो, दाँत ना चियारी शादी में हमरे, दाँत ना चियारी ज्यादा। ए, तुम मुँह बाय बाय के हँसे हो? अरे का साहब, तू का मजाक करत होई? अरे मजाक नहीं की, वही बात, मतलब तुम कहते हो मुँह पर चिल्लाए चिल्लाए के हँसे, तो वही कहते भाई तेज तेज चिल्लाए के पूरा उठ के अड़ोसी पड़ोसी सब जान जाए कि बारात आई गए। अच्छा ठीक है, मैं एक ठो रख देबो, हम चिल्लायो। हाँ? हाँ, और रसगुल्ला रखे रहे हो। बाप रे बाप, रसगुल्ला हमें का नाटी तो इका कहा देबे? ते चुप बे, इका रख ले। इका बोरा से रहेगा भरे कत्ती। अब वो न भरबे। अब हम चली थे, भैंसवा मतलब चिल्लात आवत है, हाँ, हाँ। सॉरी लिख के देता है। हाँ, लिख दो सॉरी। सॉरी, हाँ। लेकिन तुमका सदिया में आवा जरूर है। हाँ, हाँ, भाई, भाई। अरे, चलो, लेके आ, केला के। हाँ, केला के लेबे, केला। ठीक है, ठीक है।